हमार राजा टुटही थरिया बजावै, हमार राजा मोटर गाड़ी चलावै। अच्छा, रुक जा भौजी, गाई था। बिना सवतिया के रहे न सकेला, हमरा के झूठहूँ तू झांसा में रखेला। जिंदे में ई दिन देखे के पड़ताटे, एकरा से नीक चली जाती दक्षिण घाटे। हे ये हो राजा जी, हो एगो खून कई दा। हमार राजा मोटर गाड़ी चलावै, हमार राजा मोटर गाड़ी चलावै। अरे सबके मोटरवा में हारन बजत है, सबके मोटरवा में हारन बजत है। हमार राजा टुटही थरिया बजावै, हमार राजा मोटर गाड़ी चलावै। हे ललकी दखिनहिया रे, दतुला बहिनी रपटल्ला आवत ही रे, यहीं ठाढ़ रहो, यहीं ठाढ़ रहो, देख काव कहत ही। काव कहत ही जीजी, अब इहे पूछिहैं काव काव किहू गए रहू बजारे। अरे तो देखाई नहीं उनके कि पंखा बिगड़ा रहा, गए रहन बनवावे, अब गर्मी का दिन आवे वाला है, और तू अपन कुकर बनवावे गए रहू, ललका गए रही अपन सामान आने। या जीजी आवे दो, आवे दो, यहीं ठाढ़ी रहो। चल तब तक एक टोक और गावा जरिया। अरे सबके मोटरवा में लाइट जलता है, सबके मोटरवा में लाइट जलता है, हमार राजा मोमबत्ती जलावै, हमार राजा मोमबत्ती जलावै, हमार राजा मोमबत्ती जलावै। आ जीजी, मेर आवत ही दौरल्ला, मरे जिए के नाई डरात ही, कोनो वैसने खबर है। आवे दे, आवे दे, आवे दे, हंसी लागत है सही। तब तक एक टोक और गाओ जीजी। चल अच्छा, बस एक टोक बचला है, लाओ गाई दी। अरे सबकै मोटरवा पेट्रोल से चलता है, सबकै मोटरवा पेट्रोल से चलता है, हमार दुल्हा धक्का दई दई चलावै, हमार सैया धक्का दई दई चलावै, हमार राजा मोटर गाड़ी चलावै, हमार राजा मोटर गाड़ी चलावै। अरे भौजी, हाफे लागेन। ललका जीजी जैसे भैंसी हाफे। का भवा दतुला बहिनी, देखी था मुँह ललकी दखिनहिया। हो, हुआँ उतने दूर से दौड़ल्ला रपटल्ला आवती रही। अरे भौजी, अरे ददरिया, अरे काव कही, पेटवा पिराए लाग भौजी, हाफे लागेन। बड़े दिन बाद दौड़ेन है जब से बियाह भय। बतिया बताओ, बतिया। अरे बतिया यह है ना भौजी लोग, अरे, अरे, अरे दादा, नंगे हाथ कोइली देखेन। हे बहिनी, तू बैठ के संथाई लो दादा, तब बताओ, तोहर बात नाई समझ में आवत है। काव कहत हू नंगे हाथ कोइली देखेन? नंगे हाथ कि रंगे हाथ हो? रुके रहो भौजी लोग, अब पूरा बतिया बताई था, संथाई ली। आ दादा, वही गोहम बैठ गई सड़क के किनारे, आसाय तो बड़ा गंदगी रहत है गोहूँ बुआवा सिवाने में, और रोटवे पर बैठत है गाँव का मेहरारू मर्दे। हाँ, तो ना साफ है, साफ देख के बैठन हो, दखिनहा भौजी, उलवावा ना करो हरदम भाई। हाँ, हाँ, बहिनी, तू बड़ी होशियारी हो दादा, तुहें के उलवावत है? दखिनहिया वैसे है ये, इतनी होशियार तू है, तुहें उलवावे लाग। बतिया बताओ अब। बतिया बताई थे, रुको। आ दादा, पहले हंस लेनी तब बोला ही नहीं। बताई थे, सुनो भौजी लोग। हे दतुला बहिनी, बुझौली ना बुझाओ, जल्दी बताओ दादा, जो तो संथाई भा हो तू, घंटा भर से तो हाफी हुआ आयु है, ओकरे बाद अब बैठ के निचवाए करत ही नहीं कि बताओ। वैसे मूड़े पंखा लिहे लिहे तीन दुकान हमहू ललकी दखिनहिया देखेन है, तब जाके एक मिला कहे सुने बनाइस है, 100 रुपया मांगत रहा, तब बने बोने दादा तना मनाए दना 80 रुपया में बनाइस। अरे तो का भा भौजी लोग चली गई तो कमावे होई गए, ओहर दाल नाई गलत रहा दखिनहा भौजी बनावती रही, अब कुकर बनी गब दाल गली। तोहरे लोग का तो पतो चल गया काव काव की हो, ललका भौजी के नाई कुछ पता चल पावत है काव धरिया है। लल्लाओ ना बहिनी, खाए वाला चीज आज कुछ नाई है झरिया में हमरे। अरे तो भौजी खाए वाला चीज नाई ला हो तो सथवे लिहे गए होती, वहीं खवा दिए होती। आ दादा, अबहीं जइहें कोइली के भौजाई का बाजार करे, साड़ी वाड़ी देखे जाए वाली ही वह बिहान, तो चली चलो तुहू दादा, जौन मन कही वहीं खाए लिहो चौराहा। चलो भौजी, अब यही बात पर एक सांस में बताई था, सुनो। सुनो बहिनी, सुनो दादा, सुनही करती ठाढ़ है। सुनो, सुनो तीनों भौजी, अरे जानती हो, अरे कोइली अपने भौजी का लइका, अरे ये मोरी मैया, ऐसन सांस खींची, अरे तौने नहीं बताए भाई। हे भौजी, आज चलो ना, अपने अखिए से देख लो, बतैबो ना ठीक परी। अब भागो दादा, जरूरत से ज्यादा इतना होशियारो नाई होए के चाही, जितना होशियार तू है दतुला बहिनी। तब का करे दादा, जब नाई बतावे चतावे के रहत हो तो इतने देर तक रोके खेते मा। हाँ, मने बताओ, बात सुने क मारा हमरे लोग ठाड़ी रहन, अब तक तो घरे पहुँच जाइत पैदर आए। अब इतने देर तक ठड़ियायु तो तुहें बतावे के परी। हे भौजी, बकिर तो कहो ना कि दतुले बहिनी बताए रही बतिया, नाहीं तो दादा कोयली पतोहिया क जनते ही बज्जतिनिया बादर रनवा हमार एक करम नाहीं छोड़ी। अच्छा, ये तीन जनी है, तीन जनी है दतुला बहिनी, और तीन तिरपाचा खवाए लो दादा, चाहे जवन किरिया खवाए लो, खाए तैयार है। जब सुनो तो कहो, तुहे नाहीं दादा क्यों लगाई, तू पहले बात बताओ। अरे भौजी, कोयली खानदान का नाक कटाए लिहिस नाक। ए दादा, कहूँ चली गा का नाक कटाए लिहिस? तोहरे बतिया से तो वैसा लागत है। जाए जवाब से बढ़िका है। हे जीजी, चलो तो, अब हमरे रिस लाग गए। ये बैठी यहीं पकड़ पदुरात ही नाई की बतावे बात। अच्छा भौजी, बताई था, बताई था, सुन लियो। अरे चलो देखो, ई कोयली अपने भौजाई के साथिया, अरे वो पाउच चीरत बा रकम रकम का, और मली जात है। अरे हाथे में मली मल ठुआक ठुआक खाई जात है, बुझो बुझो। जाओ ये तू दतुला बहिनी दादा, गजब तू रेघा रेघा कलाकारी की हुई। सुखिया नाई दादा, हमार वीडियो देखे वाले तहार इतना फैन होई गा हैं। हाँ, मुहाए लागे वनहू लोग हमार। आ दादा, तू चीजा ऐसे ही कि तुहे मुहाए लागे। चलो दादा, देखा जा, चलो हो जीजी, का मली मली खाती हैं ओ या बुझौली बुझावती हैं, भई नाई खुल के बताई। बात अगर सोझे मनई को तो खुल के बताई दी, और इतने टेढ़े बच जाते मनई की बात हुए तो तनिक डेराई जाल करी था भौजी लोग। अच्छा चली, चलो सथवा, आँखें के सामने देख लियो। अच्छा तू घुमड़ो दादा, चलो। ये हमार फैन है, का करे बीच में पड़े जाई नहीं, इतने बताई दो ठीक है, खुल के नहीं बताओ चाहिए पूरा। और ये कुल मिली चल पक्का चला जा, देखा जा का हुआ। अरे जीजी, दतुला बहिनी बड़ी होशियार रही दादा, सोचा थी खुल के बताई देबे तो बाद में बवाल वाल होई तो जरूरे क्यों नाव ले ली। हाँ तो ई तो है ही है, फूंक फूंक चले वाली हो नंदिये। अच्छा चलो लपक के सब है। अरे तो हमार भौजी तू आई गई हुई, तब से हमार मना बहुत लागत है ससुरिया मा। तोर ई एहसान हम कब्बो नाई भुलाब रे भौजी। पहुँचवे पाउच डब्बा डब्बा भर के सुरती ला है का। अरे जैसे वह क्यों आवत है हो। आ मलाई दे कस के भौजी हर क्यों नाई आई। एहरिया जल्दी केहू नाई औती औती। सभे बर बाजार खेते बारी है कुल देखा करती हैं। हम्मे बहुत कम हेरैनी अब। पुरान होई थे ना धीरे धीरे। भौजी रे, बकिर तो यह डरा लागत है, चुनमा थोड़े लायक है। चुनमा दुई तीन डब्बा हम्मे करती लई आवे के रहा। चोरवा के बक्सो में धरे रही तो सुरतिया मलिक तो चुनमा मिला लिया करित। ये चुनमा के चिंता ना करो, वह पेड़वा अड़वा पतवा तवा हिलत है, लागत है अब तो ही क्यों। अच्छा भौजी, केहू ना हेरिया है, तू मानो बात ऐसे हिलत होई, भैंसा वैसा लोटत होई वहीं। कहूँ ऐसा ना हो के देख लिए तो बेइज्जती हो कि भौजइयो खाथी हो नंदियो। आ जाओ भौजी, केहू के बापे महतारी कमाई खावा जात है कि अपने, पर नाई तो डर नाई। हे सैया के हमरे नहीं दिक्कत बा, नहीं दिक्कत बा। हे बाबू तोहरे यतना पानी कतबा हो, पानी कतबा। हे सैया नरदा या जी का मिलो लोई सपोर्ट घबराई कहे। खाई अपने मर्दा का कमाई लजाई कहे। भौजी जानत है, 300 रुपया झटके रहन अपने मर्दा का। और मुनमुनवा, कलुआ, झिनकुआ मनहने से मंगाए मंगाए खूब आशिकी लीलत रहन। कौनो पकड़ी नाई घरा के। अबही तो केहू नाई पकड़ा है भौजी। तब जब शुरू में नाई पकड़ गयू तो अब नाई पकड़ जाबू। अरे हमारे भौजी तोहरे मुँह में घिउ शक्कर और 4-6 महीना बाद फिनो आयो भौजी और अब की 10 पाकिट आशिकी लायो और पाँच पाकिट सुरती और आठ पाकिट चूना। खनवा बनावत का मुँहा मा सुरतिया उठा तरह दबाए रही था, तब बनाई था, तब मना लागत है खनवा बनावे मा, नाई तो नाई मना लागत। अरे तो अबे हर संभारी कर रहे हो, जौन तोहरे बड़की माई का पतोहिया है बस सहेरवा वाली, अरे वो होशियार देखाती बा। हाँ भौजी, सहेरवा वाली होशियार देखाती, बकर तो हमसे जीती हवे। मलो हाली मलो दियो लाओ खाई, नाई तो बबरे सुस्ती आई जाई। रहो रहो भौजी, कस के दाबी था, बस सुस्ती नाई आई, फुर्ती आई फुर्ती। सुरती खाओ, फुर्ती बढ़ाओ। हे नइखे रहब पहरादारी में हो, पहरादारी में। मनया नसल हमार साड़ी में हो, हमार साड़ी में। हे घर भर के खाना पानी हम ही अकेले बनाई कहे। खाई अपने मर्दा का कमाई लजाई काहे। यह देख भौजी, आय परल मोटकी 22 ढाका यसमो। गाना गाओ, गाना गाओ, ये नंदियो, गाना गाओ, अब हम बहाना मार दे बादी मा। नाई रे भौजी, डर लागत है बड़की माई से। कहे तो है तू कहलू गनवा मा हमरे जादू है, दीवाना होई जाती सब है, तो गाओ ना। अच्छा रुक जा भौजी, हंसाए दे। देखी भौजी। अरे चुप रहो, चुप रहो, देखते तो है दादा। अरे पपाई भौजी, दतुली बो आई गए। आवे दियो, आवे दियो, घर भर का आवे दियो, तू गाओ, तू गाओ, तू गाओ, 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 गाओ। अच्छा रुक जा भौजी, गाई था। बिना सवतिया के रहे न सकेला, हमरा के झूठहूँ तू झांसा में रखिया ला, जिंदे में ई दिन देखे के परताटे, एकरा से नीक चली जाती दक्षिण घाटे। हे ये हो राजा जी, हो एगो खून कई दा, अपने ही हाथे हमार खून कई दा। हे ये हो राजा जी, हो एगो खून कई दा, अपने ही हाथे हमार खून कई दा। बढ़िया गाना बड़की माई और दतुला बुआ। देखो भौजी, मीठ मीठ बोली के फुसलावती बा। अरे तू चुपाई मारो, आज इनके फुसलावे में ना आई बा। या मरे चाहे बिगड़े, हमसे का मतलब? बकिर तो हमरे ऊपर तोहे बिगाड़ दी है, हमरे तो ई डर लागत बा। सहियर कहियर का आधा बउरही होत ही, ई बाऊ सिखाए पढ़ाए दी वहू का खाए का। हाँ भौजी, यार टाइट कइ दे ना। आही। अब का हुई रे भौजी, या का फतौराई गई? हाय रे दादा, अरे जीजी, हमारा घर बिगाड़ा है दीदी बहिनी। कहूँ हमारो बिगड़ के तब का हुई भैया लोग बहिनी लोग? ए भौजी, रंगे हाथ लिया अब। सही कहा थी दतुला बहिनी, लेक परबे करी। डर तो बहुत लागत है कोयली से, बकिर का करी? लाओ चटकी में बोली। हे, ई कौन ड्रामा होता हो भौजाई का लइका? हाँ दादा, इतना आउच पाउच है रे दादा। हे जीजी, अरे वो देखो दादा, ई सुरती का डब्बियो है। जाओ दादा, जैसा नंदी वैसा भौजाई। जैसा उदया वैसा भान, न वनके पूँछ न वनके कान। का भा तो काहे इतना सब सनकली हो? और दतुला बा तोहरे बहुत बिसेड़ी सुनावे आवत है, जैसे उदया वैसे भान, न वनके पूँछ न वनके कान। हमरे भौजी भाई ना कुछ कहे नात बात हुआ। अबहीं परो आई हैं और बिहान बेचारो चली जइहैं। आज भर पूरा दिन रुकी रही और सुनाए डारू बिसेड़ी। रहे दे जीजी, कुछ ना कहो दादा। हे भौजी लोग, जो डरा उ मरा, आज न डरायो। हाँ, हाँ, दतुला बहिनी नहीं डरा, तू चलो हर मुँह करो। या ललका जीजी जानत हो, बड़की जीजी काहे इतना परेशान है? अरे ये सोचती है हमार पतोहियो ना बिगड़ जाए, जानियो, नहीं तो अब एनहु चुपाई मार लेती, कोयली के मुँहे नाई लागती। सही कहा थे, तब हिम्मत बांधे। हाँ ललका जीजी, तो बात समझाओ। बैठा जा, बैठा जा, ठाड़ी हो, ऐसे नहीं बैठी जाओ। जे सत्यार रही तेही तो बैठी, जेका काम है तेका कहाँ बैठे भरे के मौका है। और ये कोयला, ई काव तू पहिने हयू हो? गर्मी का दिन आवत है तो कस रहब? बताओ ले हाल, जैसे अपना पहिने हा वैसे भौजाई। जाओ दादा, बताओ ले हाल, हमरे पतोहियो से चार हाथ आगे निकल गई कोयला। उ सहियर का हुआ है, उ पहिने ओढ़े, अब धास दई के अनहु पहिने लागी गउँवे मा। कोहो कोयला देवी, अबहीं हमरे पतोहे का हिम्मत ना है कट्टी सट्टी ब्लाउज पहिने लिया गाँव मा, और तू पहिनियो, अब तोहरे देखी देखा चले उहो पहिने। बड़की माई हो, हम तोहरे पतोहे से हना के आगाही मारेन है कि उनके मन मा ई ना रहे कि हम ई खाली एक ठो स्मार्ट है। अब जतो वे बदिया मा पहिनी है, तो हम तो ई तो कहे लायक रहब कि अगवा हम पहिनेन, तो बदिया मा तू। अरे बड़की जीजी, आपन सकल नाई देखा थी कोयला देवी, तोहरे पतोह से दाँत भिड़ावती हैं। जरूरी बात करो जीजी, पहिना ओढ़ा का बहाना मार के कोयली बात टारा थी। वो तो हम पहले भौजी से कहना। ये तो ना कहो ना, कोनो हमरे ही भराज एक ठो पतोह है, बिगड़ जाई, कल का तोहरे लोग का पतोह है, यहाँ जानी, तोहरे लोग का पतोह बिगड़ी है। जानत हो सब है, ललका दखिनहा बड़ी होशियार बनत ही, सोचत ही खाली हम ही बोली, बस हमहू होशियारी लगाना बेनहू लोग बोला। या ललका जीजी, सही कहा थी बड़की जीजी, अगर कोयली री कितनी कारिस, तो हमरे लोग का पतोह है ऐसा सुपर पान संजोग सुरती आस की पेलियां। हाँ रे, और क्या हमरे बेटउए होई जाए। हाँ भौजी, दुधवा है तो दुधाड़िया अइबे करी, जब पेटवा मा तोहरे है, तो का पता बेटउए होई जाए। चल रे दखिनहिया, हमरे लोग जीजी कोर से बोला जाए। हाँ ललका जीजी, दादा बोलो। काहे खड़ी हो सब है? बैठे को तो बैठो। कहो, तोहरे डर नाई लागत है नहीं? समनवे तू सुरती मले डारती हा, और आँखी के सामने सुरती के डब्बी संजोग पान सुपर जौन मने कुछ बोले दादा, हमरे तीन तीन चार चार जनी पतोह बनी कारण कब्बो ई कुल ऐनी खैनी नाई खायन। कोयला एक बात तू जान लियो, तू खाबू तो हमार पतोहियो तोहार देखी देखा खाई पक्का है। जाओ बड़की माई, तुहे तो यह डर मारे डारत है, हम कहाँ ई कुल खाई था? अबहीं हंसी था ना, और रिस ना लगवा तो जनी, एका बताई दे खाई, हम खाते देखी जौन कहती हो। अरे हमार नंदी कुल नाई खाती, हम ही कहन 8-10 रोज का संती सुरती मलिक है, और लाठू पन्नी मा धई ली, अपने मर्दू का राती मा बीरा बना बना दीत है, सूती नाई पाइत। पूरी रतिया 10 बजे रात से लइका 5 बजे पछिलारा तक उन्हें सुरती मल मल हमें देख परत है। तो यह कहन नंदियों से कि आओ चलो सब तैयार है, और मलिका सुरतिया बना के लगे पन्निया मा धई ली, काहे से बिहान जब हम अपने यहाँ जाब तो वह रात भर सुरती मलवइहैं हमसे, तो अपन एक दुइ रोज के तनी आराम पाए रहब, नाई मलक परी। हाँ, और रही बात कट्टी सट्टी ब्लाउजी के, तो खाली हथवे भर तो ठूठा यस देखात है, और कुछ नाई ना, और कुल तो तोपे ढाके है। कोयली भौजी, अच्छा तो अगर जाने अनजाने में कौनो गलती भय होई तो माफ किहो हम्मे। ओ देखो जिज्जी, दतुला बुआ तो माफी मांग ली, तो चलो हमरो लोग मांग लिया जाए, नाते बाते क बात हो दादा, हमरे लोग कानी होइ जाए, रानी होइ जइहैं। हाँ जीजी, सही कहत बा दखिनहिया, वो तो माफी मांग के नाते बाते के नजर में नीक होइ जइहैं, तो हमरे लोग का करती होई? चलो हमरे लोग कह दिया जाए दादा, गलती होइ गए। हाँ रे, सही कहे, नाहीं तो ई होई भौजइये सही, काल ही नंदिये नीक ही। या कोयली पतोहिया, अरे नाई जानी पाएन, हमरे तो यह सोचन दादा तही मल वल के खाए सीख लिए है, अलगम महा मलिच्छा चीज। और कोयली भौजी, ना सोचो कि हमरे लोग तुम्हें सक्कानन है कि तू खवावे सिखावती हो, ई कुल नाई सोचन है। हाँ तब और का, हमरे लोग ऐसे खाली पूछन है, सोचन वचन सक्कानन नक्कानन नाई है, नहीं मन मा मलाल नहीं बैठी रहो। चलो चलो, कौनो बात नाई है, जावा जा, आप लोग अपन अपन काम देखा जाए, और हमें दुई रोज का सुरतिया मलाई लेवे दो, नंदिया सथवा मलावत बे तो हाली होइ जाई। चलो हो भौजी लोग, चलो। अरे ललकी दखिनहिया। चला जीजी, चला आइत है। भौजी। अरे दादा रे, आफत हटी सब है, अब जीव मा जीव बैठा।